का हो करेजा, एक बात बतावा, सोना इतना महंग होइ गया है, 1,65,000 तोला, कहाँ से तोरे बाबू चैन अंगूठी देही हमका? हाँ, तो हमरे बाबू कहाँ चैन देता ही यहाँ? अरे, तोरे बाबू चैन माने हैं। चैन माने हैं? हाँ। हमका तो नाहीं पता है। अरे, तोका पता ही नहीं है? नाही, हमका अंगूठी और गाड़ी के बारे में बता रहे हैं ना, चैन के बारे में तो नहीं बता रहे हैं। अच्छा, हमसे जैसे कहेन है तो चैनो देबई। होइ सकत हमरे सुने में फेर रहा होई। चलते ही बाबू से पूछी थे। चला ठीक है, तब जा पूछा। ठीक है। ठीक है। बाबू, ए बाबू, का जनी कहाँ चला गएन? बाबू, सुनतउ नाहीं है। का बेटी? बैठे पहले। बाबू। हाँ बेटी। अच्छा, ई बतावा। का? हमरे बियाहवा में का देक माने यहाँ? देखा बेटिया, हाँ। तोहरे बियाहवा में ज्यादा कुछ नाहीं माने, लेकिन तब जौन माने ही है, हाँ। ओका देब हम, ओसे पीछे रच्चौ न हटबई। 50,000 रुपये नगद, हाँ। एक अपाची गाड़ी जवन आवई, 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख के। हाँ, हाँ। ऊ, और एक अंगूठी। बस? बस नाहीं, और जवन आज के डेट में सामान, जवन सब देता है ना सर सामान, हाँ, हाँ। ऊ। अच्छा, और चैन नहीं माने हैं? चैन? हाँ। नहीं, नहीं, चैन नहीं माने ही। बाबू, हमरे लगे फोन आए रहा और कहत रहन है, तोरे बाबू चैन माने यहाँ देबी दू। केकर फोनवा आए रहा? अरे, उन्हीं तोरे दमदऊ के। अच्छा, दमदऊ फोन आए रहा। हाँ। कहेन चैन माने हैं? हाँ। नाही बिटिया। हाँ। चैन वैन नाही माने ही। हम अगुआ पहिले बताए रहे हैं कि इतना सामान दे पउबे, जवन कहे के साफ बात, बियाह में हमरे खिचखिच दमदम न हो पावे। हाँ। चैन नाही माने ही। हाँ। हाँ। तब एकर मतलब अगुआ, मतलब अपने सब कुछ साथे जौन बॉडीगार्ड चाली करते हैं। हाँ, हाँ। ई कुल कमी अगुआ का है। बिटिया, हम अगुआ को वही दिन बताए रहे हैं, हाँ। जौने दिन तोहका देखा ही आए रहे ना, हाँ। कि देखा हम चैन न दे पउबई, एक अंगूठी, एक गाड़ी और जौन अर सामान होत है का, और एक अंगूठी। लेकिन अगुआ हमका लागत बा, उनसे बताए ना कि चैन ना देता ना। हाँ बाबू, सही कहा था। अगर अगुआ हम बताए होतेन, त काहे वो हमरे लगे फोन ही करतेन? जना पहिले न पता चली गई, नाही अगर बियाहे के दिन पता चलतई, त बहुत बड़ी बेइज्जती होइ जाती अपन सबके। हाँ बेटी, बेइज्जती तो बहुत बड़ी हो जाती, बात तो सही कहता हुआ। अगुआ गद्दारी करेन, जौन बताएन ना उनका सही के चैन ना मिल पाए। हाँ। अब भाई साफ साफ बताई दे के चाही ने। हाँ बाबू, बाबू, कहीं हमार बियाहवा चैनिये बिदु कैंसिल तो न हो जाए? अरे बिटिया, का बताई, अगुआ के बताए रहे, अगुआ बतउबे न कहेन, बड़ी बा दिक्कत। हमें बहुत डर लागत है। तोसी ज्यादा बिट्टी डर हमका लागत आई है। अगर तहार बियाह शादी न होए त कैसे हम जियब, का होए, पता न, कुछ समझाई में नहीं आवत बा। हमार दिमाग ही नहीं काम करत बाटे। तू अगुआ से बात कर बस। का बात करी अगुआ से? बात त करे, ओकर साफ साफ बतउबे न कहेन। सरवा का बताई, बियाह आइ के बाटे कपारे पे, अब बेटवा सारे कौनो टेंशन नहीं आई बाटे। अब भाई पूरा घर दुआर पेंटिंग करे के बचा बाटे, और उ सार दिन भर मोबाइल लेके खुसुर फुसुर, खुसुर फुसुर सार लगाए रहे। बाबू। हाँ। का हुआ है रे? कहाँ घूमे गए रे सारे तई? कहाँ घूमे, कतौ ना गए रहे, बतियात रहे। अरे सारे दिन भर खाली भाई फोन लाइक सारे खुसुर फुसुर, खुसुर फुसुर सारे लगाए रहबा, तोहार बतलास बियाह हो जाए, हाँ? मारे लगे का ना पूछे है। का पूछी रे, हाँ? का पूछी? सारे दिन में खाली तो फोन लाई के कहुआ कोने, कहुआ कोने, सारे रात हो जाए, रजाई ओढ़ लेबे, हुआ खुसुर फुसुर करबे, सारे का करते थे घूम घूम? मेहरारू हमार फोन कर रही है। हाँ। कहत रही चैन ना मिलता है। चैन ना मिलता है? तब तो तुहूँ के चैन ना मिलत होए। एक काम करा बेटवा, दुनहु परानी ने बियाह होए से पहिले चला जा मलानी। दुनहु परानी मनाई आवा हनीमून, तुहूँ के चैन मिल जाए, तोहरे मेहरारू के चैन मिल जाए। तब दुनहु परानी आवा घरे, तब बियाह शादी होत रहे। अरे बाबू, वह चैने के बात नाहीं करते, जौन सिकड़िया देही, उहे देत नाहीं है। काऊ कहे, काऊ कहे, चैन ना दे पइहीं? ना मिले बाबू। सिकड़ी ना मिले, बियाहवा ही न होए राजू, तब का मुँहे गाँड़ बनाई लेत गन हा। तब तो अगुआ सार कहेस, जमाना के हिसाब सब कुछ मिले, अब काहे ना मिलता है? अगुआ माने रहे ना। अगुआ तो कहे रहे राजू, कहे जैसन जमाना के हिसाब दियत बाटे सब कुछ, वैसन तुहूँ मिले भाई। हाँ, कहा। यही जान ले बेटवा, अगर चैन न मिले तो बियाह न होए तो न होए बस। हे भगवान, अब का करी? बड़ा दिक्कत होता है, अपने करेजा क छोड़ू ना सकित। बियाहो कहत हैं कैंसिल कइ देबे बाबू। अब कैसे करी, अपने करेजा के लगे दाएं फोन लगाई तब बताई। हेलो। हाँ करेजा, ठीक है? हाँ, ठीक है। तोहर का हाल बा करेजा? हाल बहुत बेकार है। हमरे बाबू बिना चैनी के बियाह मानत नाई है। बिना चैनी के बियाह नाहीं मानत है? नाही। अच्छा, ई बताओ करेजा। हाँ। का तू एक ही चैनी खातिर हमसे बियाह न करबा? अरे करेजा, ऐसे बात ना है। अजुए तू चली आओ पट्टी वाले मंदिरे में, भाग के शादी कइ लेई। देखा जान, अगर हम भाग के आउब शादी करब, त हमरे बाबू का जानता बहुत बड़ी बेइज्जती होइ जाए। हम भाग के शादी न कर पाउब। अरे करेजा, एक्कै रास्ता है, अपने बाबू के और अगुआ के हमरे खिए भेज दे, हमरे बाबू से बातचीत कइ लेई कि जान बाबू हमरे मान जाए। ठीक है, हम चलते बाबू से बात कइ ले। हाँ। ठीक बा, अब जाते हैं। चला ठीक है। ठीक। अरे दादा रे दादा, करिहनिया पिरात है सरवा। बाबू। का बेटी? हुआं से फोन आए रहा। कहाँ से? हमरे घर से। का कहन बेटी? कहेन हाँ कि जितने जल्दी होइ सके अपने बाबू का और अगुआ के लइके हमरे घरे जल्दी पहुँचे। चला ठीक है बेटी, तू टेंशन जिन ला। हाँ। हम अब्बई जात ही अगुआ के हिये, अगुआ के लियाइ के जाब तोहरे घरे। बियाहवा खातिर तो माना है, लेकिन गुस्सान है। अब चैन तो दइ न पउबई। सही है बाबू। अंगूठी देबई, हाँ। और पैसा देबई, और गाड़ी देबई। हाँ। गुस्सान है, कहूँ बियाह नहीं कर न दे। बाबू, रच के गोड़े मुड़े गिर के हाथ जोड़ ले उनसे। हाँ बिटिया, तू टेंशन जिन ला, जात ही गोड़े हाथे गिरे के जान, गुस्सा जवन है उनकर शांत होइ जाए। सही है बाबू। और सही बात है, बिटिया के पक्ष वाले के हरदम झुक के रहे के पड़त है। हाँ बाबू। टेंशन जिन ला बिटिया, तू जा घरे, हम जात ही अब अगुआ के लिए, अगुआ के लिया तब जा तोहरे घरे। ठीक बा बाबू। जा घरे। अब की इंडिया विश्व कप जीत पाए कि न जीत पाए, बड़ा मुश्किल है लागत जौन हिसाबे खेलत बा, हाँ? अरे बाबा जय राम, पालागी। अरे जय राम पालागी राजू, तोहार बाद में होए। का भा, का भा, बैठे, बैठे, बैठे। बैठे तो ही है। का भा, का दिक्कत बा? केस बड़ा हकबकान है। अरे राजू, तुमका जौन दिक्कत है, ढाई दिन बाटे, ना हम सही से कोल्ला कइ पावत है, ना हम सही से मुट्ठी कइ पावत है। हमरे दिमाग के ऊपर बहुत ज्यादा लोड I है। ए राजू, तो लोड दिमाग के ऊपर बा। तू कोल्ला ना कइ पावता, पेशाब ना कइ पावता, हम कहत है ना कइ पावता, चली कराई। ना कराई पउबा राजू। कैसे ना कराई पाउब? जुलाब गोली खियाई दे राजू, खल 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 फेंके लगबा तू। अरे, वो दिक्कत ना आई है। तब कौन दिक्कत है? दिक्कत ई आई है। हाँ, बतावा। जब तोहका हम पहिले न बताए दे रहे हैं का चीज? कि हम चैन न दे पउबई, तो काहे तू हमका सही बताया नहीं? केस मैटर हम ना समझता है। मैटर ई आई है कि फोन आ रहा हुआं से। हाँ। कहन कि चैन न मिले, बियाह न होए। ले। हाँ। ई बात कैसे आई सामने? अरे भाई, जब तू बताए ना, बात सामने ना आए। नहीं, तोका पता कैसे चली? बिटिया हमार बताए से। ले, बतियावा, और बतियावा, और बतियावा ना। इतना बतियावे चाहिए, हाँ? जब दिन रात बतियाही, ते मुर्गा तो मुर होए, वो मुर्गा ते मुर होए, दुनिया भर लफड़ा होए। जना कहा बतलात रहत गए ना, पता लग गई कि बियाहे के पहिले न पहिले कि चैन न मिले तो शादी न हो पाए। और पता लागत भाई, बारात आइ गे बाटे दुआरे न, हर एक चीज बीत गई। सुबेरे खिचड़ी खाए बैठा रहेन, दुल्हा गुस्साई गयन, चैने बिनु। तो गांव देश में हर जगह का होता है? देखा राजू, जब उनका से तोरे दुआरे कहे के नाहीं के, उनका तोरे सामने तोरे दुआरे हम कहे, "भाई, जौन कुछ तोहार डिमांड हो, मुँह खोला।" तो मुँह खोलेन, हाँ? नाहीं खोलेन मुँह, नाहीं खोलेन ना? हाँ। तो ई कहे उठा, जौन जमाना में चलता, वही दे जाए। हाँ। तो हम और फिर भाई, जौन तू बताए रहा, हाँ। हम तो मानते वही दे जाए। जब मुँह नाहीं खोलेन, तो भाई, उतना बहुत है। ए, तो राजू, जब तोहका हम बताए हैं, तोहका बताए दे चाही साफ साफ ना। अरे, तब तू टेंशन जिन ला। हाँ, हम उनसे बतियाता ही। तू बतिया जिन। हाँ। फोन आ रहा है। हाँ। कहन कि तू, हाँ। मतलब हमका, हाँ। और तू, हाँ। चला उनके घरे चली। तू का करे जाबे? उनसे बतला पहले साफ साफ एकदम। तू का करे वहीं जाबे भाई? हमार नात बात है ना, हमारे रिश्तेदार हैं, हम जाते हैं उनसे बतियाए ले, समझाए बुझाए देबा। तू टेंशन जिन ला, सदिये होए, राजू, हम तो बाटी। तू तो बाटा यार, तोहरे ऊपर हम बहुत विश्वास करी, का करत हमरे बिटिया के बियाह भाई न होए ता। कैसे न होए, हम बाटी ने, हम जात ही, तू अपने घरे जा। हम जाते हैं, उनसे बतियाब, उनका समझाए बुझाए देबे, सब बात क्लियर कर दे, तू टेंशन जिन ला, बियाह होए राजू। हाँ, तो जात है, तो बढ़िया से बात किहा, नाहीं पिछली जाए के नाहीं, रसेटा जिन लगाए रहा है। कुछ ना, अबकी हर एक बात हम क्लियर कर, अब तू टेंशन रच्चो जिन ला। हाँ। तू टेंशन रच्चो जिन ला। चलो ठीक है, चलता ही। अब्बे हम जाता ही। हम अब्बे जाता ही, जौन लफड़ा होई का बताई हम। जा, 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 हम जाता ही। हाँ। हाँ, जा। अगर चैन ना देन त ना, बियाह त ना होई, बिल्कुल ना होई। फोन लगा रहे हैं रे? हाँ बाबू, लगा रहे। आवत है कि नहीं? आवत है। आवै सारे आज। बियाह जान ला, बिना चैनी के बियाह ना होए, बस बियाह त ना होए। अरे का हमका मारत है, उसे आई हूँ नहीं इस बात अरे करे। भाई ने सारे अगर चैन ना मिले, बियाह ना होए। तो मार के बैठे रहो बस। फोन लगा रहे ना? हाँ, लगा रहे। आवा बैठे, का खुर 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 भागत है। आवै पहले। यह जान ले, हाँ। अगर चैन ना मिले तो बियाह ना होए। अब हम का जानी, अब तू ही सेट करे रहा, तू ही नहीं क्या रहा, हम सेट कर, नहीं क्या रहा, तू नहीं क्या रहा राजू। नहीं क्या देबे, और का? और को गहना गुरी सब न मना कर देत बाटी, चलते हैं हम। आवे पहले तब वो। कुछ मना जिन करा, कि जान मान जाए। हाँ, मान जाई, ठीक है, अगर ना माने ना, अगर चैने खातिर आनाकानी करें, बियाह ना होए बस। आइ गे ना, आइ गे नहीं। चाचा नमस्ते। चाचा गन तेल है राजू, करे बताओ। हाँ। उनका ना गोहरा रहे का सारे? अरे दोनों जने हम गोहरा रहे हैं। कहाँ गए तब वो? अब हम का जानी, इनसे पूछा। कहाँ गए हो? अरे चाचा, असिल बात वो भांटा तोड़त रहे ना। हाँ। यही वजह से आई नाहीं पाएन, हम आए बाटे। बताओ का दिक्कत, का परेशानी, केस बा हमका? परेशानी बताई? हाँ, बताओ। तू राजू का गाँड़ चलिए करत बहुत। का भा? हाँ? अरे केस गाँड़ चली? ना, तू अपने आप का समझत है? अरे का भा, बतियत बतउबा राजू? यार, जब तोका हम बताए रहे, सब कुछ कहे रहा, जमाना के हिसाब मिले ना, तो चैनिये खातिर काहे गाड़िए मुँह न बनत आज के तू सब है? काहे मना करता है ना दे भाई? हम कहा थे चाचा, जब वही तोसकी उनके सामने पूछे कि नाहीं पूछे, हम कहे भाई अब लेन देन वाली बात है, तो तोका जवन चाही मुँह खोल दे भाई, अगर उनका दे पइहीं तो देहीं, ना देहीं तो भाई मना कइ देहीं। अच्छा ही बतावा, हाँ? जमाने के हिसाब का को मिलता है सबके? अब जमाने के हिसाब से भाई ढेर जने बहुत कुछ दे देते हैं। सब कुछ पावत है ना? जेकरे जैसे रात वैसे देते हैं ना, अब इनके जौन बा देते हैं। हाँ, तो हमहू सब कुछ खातिर कहे रहे हैं, बस खाली गड़िए देत रहन, जवन देत रहन, हमार बेटो के अपाची ले खाते, ठीक है? हाँ, जैसे गड़िए के बताए दे अपाची ले, वैसे बताए होता चैनियो लेबे भाई, चैनियो देवाई जाता। अच्छा, अच्छा, एकर मतलब हम गड़िए खातिर बताए, तोका अंगूठियो खातिर बताए, तो अंगूठियो न देबा ना? घड़ियो न देबा, ऊ खातिर बताई। अरे, और जो हम बराती तोरे खिलिया जाबा, ऊ खातिर बताओ, हम इतना बराती आवत है ना, इनका पनीर बना खियावा, ऊ बना खियावा, ना इतना खियावा। अरे नाही राजू चाचा, कैसन बात करता है? अब खाना पीना, इज्जत व्यवहार, नाश्ता पानी सब एकदम एक नंबर के व्यवस्था रहे, ओकर रच्चो टेंशन जिन ल तू। कैसे राजू, हम मान ले तू व्यवस्था सही देबा हमका, कैसे मान ले? तू तो कहे रहा जमाना के हिसाब तोका सब सामान मिले, ओकर खातिर तो मुँह गाँड़ बनाई लेत गया है। अब पता लग हम बराती लग गया तोरे खिए, और हुआं पता लग दाल चावल उहे निमोना भात खिया गया है, तो होई गई, तब तो कहबा पनीर बना खातिर कहबे नहीं करे रहा है। अब राजू और सब व्यवस्था तो रहबे करे, पनीर उनीर तू अब उतना जिन सोचा, मतलब कि सब व्यवस्था टाइट रहे, तू टेंशन जिन ला कौनो बात के, हम बाटी राजू, बियाह तू करा, चैनिये खातिर बात करब हम, हाँ? देखा, हम बियाह शादी करबे नहीं कर राजू, ठीक है कि नहीं? नहीं, बियाह तू राजू पहले हियाँ से जा बस, ठीक है? तू जा हियाँ से, न तोहार बिटिया होई, न तू हमका देवस, ठीक है? जब वो अइहीं, वो हमसे बात कइ लेहीं, हमार उनकर मैटर है, हम बात कइ के हम बियाह शादी, बियाह करे के करब, ना करे के ना करब, ठीक है? और तू बीच में ज्यादा लिबिर लिबिर जिन करा, ठीक है ना? तू हियाँ से मार चला जा, हम तोहरे मुँहे ना लगे चाहते हैं। चला ठीक बा, वैसे वो हमका रहाई खाइयो नाई बाटे, हम चला जा, अपन बियाह गवन कइ ले जाया, हम चला जा मलाई तबे बेचे। रहाई के ना, ये तबे तो निपोरवाई फानता दुनिया भर के। अब तुसे अपन समझत जाए, वो वहीं बतियाए ले जाए, जैसे मन का वैसे करत जाए, हम चला जा भैया मलाई बेचे, बियाह में हम रहबे न करब। हाँ, तू जा, जा, तू वही मलाई बेचा बस, जा, बेचे मलाई दे तू। फंसाई दे न। फंसाई दीन हन। एक काम कर, हाँ। तो पहले ओकर लगे फोन लगाओ, कह दे अपने बाप पठाओ बस हियाँ पहले। जब तक वहीं है, तब तक बियाह होए ना। वहाँ पहले हमसे बात करे बस सामने से। लगाओ फोन अब। तेज कर। घंटी जाता है। हेलो। हेलो। हाँ, करेजा। ला, करेजा नाय बोलते हैं, करेजा के बाप बोलते हैं। करे ई बताओ, जब हम फोनवा लगवाए रहे हैं, कहे अपने बाप को भेज दे, तो काहे अगुआ को भेजे है, अपने बपो काहे ना भेजे है? बाबू हो, अपने बाबू को हम भेज अबे देख, अबे बाप, अबे बाबू अबू जिन बोला, पहले सुन हमार बात, हमका बाबू अबू अबे जिन बोले, बियाह होए कि ना होए, भाई बाबू जिन बोल हमका ताई। ठीक है बाबू, न बोलब। अपने बाप को पहले भेज हमरे घरे। बाबू, हम अपने बाबू के भेजे रहे, लेकिन अगुआ कहन तू रह जाए का, हम चला जात ही। अब भेज, अब कहत बाटी न, पहले उनका भेज हमरे घरे, हम उनसे पहले सामने से बात करब बस। ठीक है बाबू, भेजत है। जल्दी भेज, तुरंत भेज। हाँ, ठीक है, भेजत है। ठीक। आवे पहले उनसे सामने से हम बात करबै। बाबू। का हुआ रे? आइ के ऊपरा बैठ जा खटियो पे। सारे बैठे नाम दिले, चुमार बैठे बाटे, बैठे रहो, देखा तो कराइए। एक डंडा मारब खींच के माए हम। बाबू, एक बात कही? का रे? बाबू, हमरे बुढ़ऊ आवत हैं, जाए मिठाई उठाई ले आई। अब अहे लइकवा तो का मिठाई सारे, बियाह ना शादी सारे, 4 दिन का बात कइले है, बुढ़ऊ बन के मिठाई ले आवता सारे तू, चुमार के बैठा रहा। ना लेके आऊ बस। हाँ, चुमार के बैठे रहो, बैठे रहो, बस चुमार के। आए खटियो बैठ जा। ना बैठब रे। जिन बैठते ना। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते, आओ बैठे। बैठे। और तबीयत पानी ठीक है? सब ठीक है। अभी बतावें। का? जब हम आपको गोहराए रहे हैं, तो काहे गोहर पठाए ना आप? अरे हम का बताई आपको भैया, हम आवत रहे हैं, बल्कि हम अगुआ घरे तक गए हैं। हम उनसे कहे हैं कि चला, फोन आ रहा, बोलउआ आए बाटे, चला हुआँ बात करी। तो वो कहेन है, हुआँ तू का करे जाबे, तू का करे जाबे बतावा? हम जात ही, हमार रिश्तेदार है ना, हम बात कर लेबै, तू घरे रहा, हम उनका समझाए के आवत ही हैं। तबही हम ना आए हैं। देखा, उनसे रिश्ता रहा है, लेकिन अब ना उनसे हमार रिश्ता खत्म हो चुका बाटे। काहे के? काहे से कि वो ये जान ला, हमरे साथे बहुत गाँड़ चाली करे बाटेन बस। मतलब? मतलब ये है कि उनसे हम कहे रहे, देखा भैया, तोरे सामने बात भरा ना। हाँ। जवन देखा भैया, जवन नियम चलत बाटे, सब शादी बियाह में जो सब मिलत बाटे भैया, उ सब देत है ना। हाँ। और रही बात गाड़ी के, गाड़ी के हमरे बेटवा के कहेन पलटिने रही खातिर, हमारे बेटवा के अपाची लेबै, वो का आपसे बोले, आप कहें चला ठीक बा, ठीक है। अब वो हमसे कहत बाटन कि चैन ओन ना मिले, उ ना मिले, उ ना मिले। ये बताओ, ये सब छुपावे वाला बात है? नहीं, नहीं भैया, छुपावे वाली बात नहीं आई है। हम जब आप सब बैठा रहत गए हुए, तो हम उनका जब लियाए गए हैं, तो हम उनसे साफ साफ बताए हैं कि ऐसे ऐसे बात आए, हमारा औकात उतना ना आए, हम गरीब मनई है, हम इतना दे पउबे, हम 1 लाख के अंदर अंदर तक गाड़ी देत, लेकिन जब आपके ए भैया माने लागेन कि हमका अपाची चाही, तो हम अपाची दे बिनु तैयार भए। गरीब मनई यही देखा, हमका उतने सतावा जितना चलाई। देखा भैया, तोहार बात सही है, लेकिन अगर वही समय हमका बताई होते, भैया देखा चैन ना दे पाई ही, ठीक है, तब हम सबे कैसो कैसो मार जान ली, रिश्तेदार, पूरा नात रिश्ता सब जानते हैं, भैया चैन पाई, अंगूठी पाई, गाड़ी पाओ देना पाती, ठीक है। अब वो हमसे न को आखिर बताए ना, ना कुछ करे ना। अब यही बताओ तू, अगर हम बियाह के दिन पहुँच गए तोरे घरे, ठीक है, हमार बेटवा खिचड़ी खाए बैठ के बाटे, अब चैने खातिर बेटवा हमार नंघाई जाए, तो हम ना तोसे कुछ कह सके, ना तू हमसे कुछ कह सकत, ठीक है? बेइज्जती बहुत होए, आपो बेइज्जती होए, हमरो बेइज्जती होए, का बताई अब हम? गड़चाली वाला काम तो करे ना, जवन आपको बताए ना, बल्कि हम उनका बताए रहे हैं। अब वो ना बताएं तो उनकर गलती है ना। आप अपने जगह सही बाटेन, बस रही कौनो बात नाई बाटे, हम ही जानी थी, कुल मिलाई के देखा, तू चैन न देबा ना, कौनो बात नाई है। इहे समझ ला भैया, अगर हमरे बिटिया के बियाह न होए ना, हमरे नाते रिश्तेदारी में हर जगह चारों ओरी फैल गए बाटे कि बियाह पर गए बाटे। अब हर जगह ऑर्डर ऑर्डर दे दी नहीं कुछ। ना, अगर ये देखा। बियाह न होए तो बड़ी फिर दिक्कत हो जाए, बड़ी बेइज्जती होए फिर। ना, ये बियाह न कैंसिल हो, बियाह होए हो। और रही बात अगुआ वाली, हाँ। उनसे ये देख ला, अब उनसे कौनो मतलब ना रखे का, बस समझ सीधी एक बात है। उनका कुल मिला के एक साइड करा बस, वो कुल मिला के ऊपर करे, बतावे ठीक है। ठीक अब है। जवन तोका हमका तो वो कराई के है, हम तो अपन समझ ली, बातचीत हो चुका बाटे, बस ये जाना उतना अटल रहा बस। चलो ठीक है, हम उतने पटल आई है ना, उनसे हमारा लेना देना है ये। अब हम उनके डांडे जाबे नहीं करब कुल मिला के। ठीक है, तू मतलब रखा ना, हम मतलब रखो, उनका पूछे नहीं जाए बस। ठीक है। ठीक, बस ये तो हम बात क्लियर करवाइए रहे हैं। और तू आप आइ गए, बातचीत होइ गई बाटे, जइए बियाहे में बियाह टकटे बाजी नहीं हो चाहिए बस। चलो ठीक है। ठीक है। तब बियाह फिक्स है ने? अब बियाह तो होबे के राजू पगला, या का बियाह काहे न होए? चलो उतने काम कर, हाँ बाबू। जा पानी ले जाओ। तब रिश्ता पक्का समझी? हाँ, हाँ, रिश्ता पक्का रहे यार। चला ठीक है। अरे रहा दिन होता पानी न पीबे। अरे कौनो बात नहीं है। बिटिया के बाप आई पानी ओनी बिटिया के हियाँ ना पिए के चाही। अबे बियाह भो बाटे। हाँ, ये सही कहता। लेकिन तब रहाई दे, पहिले से अगर करे रहबे, तो आदत बनी रहे।